नहीं है। का बा खुदवा पर बा? तोरे हेरान पड़ी हुआ। कहो दरोगा साहेब। का है हवलदार? एक हमार वर्दी ना ले पात, हम मंगनी के वर्दी पहने आवत है। चल थई लगाए फिकिर ना, जवन मिले सधोल तोका खरीद देबे। अच्छा, अपना चार तल्ला घर बनवा लिए। सही चला। चलावत है। देखाई। अरे, अरे भाई, अरे, अरे हवलदारवा। हाँ? तो साइकिलिया ना चलाए तो 100 ग्राम के सारे हथियारों गिरा दे, देखा। जगुआ हो। हथियारवा तो कितना है? अरे, सरवा। उठबा जल्दी। उठ, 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 उठ। हाँ? उठ। अरे, रुकबा। खड़ा हो। आपन हम पैंट संभाल के उठी। इहे ऐसे करे में दिक्कत ये बा। अच्छा, ले ले। हले अपन हथियार पकड़, कुट हथियार। हाँ, हम दे। एक बाग भी है, साइकिल रही सरवा, ये इतनी बेकार रही, गिरा के तोड़ दे। उठावा जल्दी, तबे कहा था कि गाड़ी लाई ले, सुनात नाहीं ने। जल्दी करबा। तोरे साइकिलियो ना चलावे आवत। चला ले तू ही। तो अपन टोपिये लाई ले। चला। कतना टूटत तो नाहीं ना, बाल चपबो करी घर। तू चपापा, हम ना चलावा, हम ना चलाइबे अब। चल, चल, जल्दी चल, वहीं लगावे ना है। हे, पकड़े। बैठो अब के ते। एक तो दरोगा साहब तू एक कढ़ैया खा लेत है, बस यहाँ 1.5 कुंटल, अब हम फिर पाए तो ना आए। गाड़िया फेंकत तनाई है। फेंकत तोहरा लगा गिरे। ससुर फिरी के पाए रहे, बराते गए रहे, खाई लिया घींच के। अच्छा, बराते गए रहे? और का? कमाई चाप खावा की है, फिर एक काम कर, यही रुक, तीन रास्ता बा, यही लगा के चाप पकड़ दे। तू रोज लगावत नहीं दरोगा साहब। खड़ी कर, और आज ना, हाँ। मन काम के है, आज मेहरारू के गहना बनवावे के बा, और तोर सब ना। बात, अभी चुप रह तू। एक बात सुना दरोगा साहब, जितना कमाए होए आज एक पहले मैं वर्दी दिए, और ओकरे बाद जितना पैसे होए, मैं आधा हमें चाहे, आधा हमें चाहे, आधा तू लिए। एक बात सुना हवलदार, आज जितनी कमाई होए ना, तोहे वर्दी दिवाइब और मेहरारू गहना लेबै और शांति रहा करना, तो इन्हें सस्पेंड कर देबै। एक बात सुना दरोगा साहब, तू जाए ब्याह चली हो, तबे हमें बहका दे लड़की वड़की नहीं आए। अब की लगा है ना, अब की हमें आधा पैसा न देबा ना, हम एसपी साहब बताए देब। अरे सारे शांत रह, हवलदार शांत रहा, तोहे आधा पैसो देब और तोहे वर्दियो दिवाइब। अब तू मंगनी ना पहिनबा, दिवाइब, हाँ। लेकिन शांत रहा, जा रही है, एसपी साहब कुछ कहा देन और खूब चाप के ड्यूटी करा। और एकदम खड़ा है ई नाते ना। और जब पैसे ना मिले ना, तो कहाँ से वर्दी खरीद जाए? चाप खड़ा हो, राज हम पोज ओज बनाई ले, पहले चश्मा उश्मा लगाई ले। चश्मा हमें ना देवा हम मेलवा में। हाँ यार, निरियाल चूती, देखा, अपन हथियार पहले पकड़ा। हथियार हमें लगे बा। अरे, अपन लठिए। हाँ, सुना देबा हमें। कब गाड़ी आवे जाए जिन दे। एक काम जो आगे दरोगा साहब लखा कहीं। ना गलती रहे ना, तब 1500 तो ले बटबै की है। कोई ले ले, एकदम सही रहे ना, तब 550 ले ले। हाँ। आवत ना है सरवा कौनो एक तो मिले। एक दरोगा साहब एक गाम लगाए है चिकन, हाईवे पे लगाए होता, गाड़ी, ट्रक, मोटर आओ जाते पकड़ाते हैं, का पकड़ाए? अरे हवलदार शांत रहा, यूं पकड़ाए, सजोल देखा, कमाई हो सजोल, चला हाईवे पे लगाए देब ना। लेकिन हमें ना मिले पैसा और वर्दी आज। तोहे हम देवाए। कहीं तो जान लिए। ए यार, वर्दी भी देना रहा, कह देबा ना, तो हम अपने पैसे के देवाए देब। चला चरदुआरे सरवा, चाय पिए के चक्कर में सरवा लेट होइ गया। देखा, इतना हम परेशान है अपने पतोहिए सरवा के, हमार जीव उबियाइ बाटे। अपना तो है लाल एक लिपस्टिक लगा के रील बनवत होए, एक पैसे काम करे के ना। देखा बेचारी पनिये खाली चाटत बाटे, एमे एक मुट्ठी कोई ना बाटे। इनका आज बिना बहत चार बात सुनाई थे ना, तब ये सही रही हैं, एकरे पहिले न रही। ए पतोहिया, पतोहिया देखा, वह मोबाइल करे, का करत रहे? खाना बनावत रहे। खाना बनावत रहे। जब तोका 20 दाईं आवाज दे कि भाई पड़िए के कोई टाइम से डाल देवे कर, चूनी चोकर डाल देवे कर, लेकिन देख ओकरे हौ दिन एक मुट्ठी कोयर बाना, खाली पानी चाटत बाटे। दिन भर तो इहे करली। केथा बदे आए हो? अपना तो चला जाइबे सुबेरे चाय पिए, काली बनाई के दे दी तो ना सुनता। चार दुआरे तहार आदत है छुछुआई के, मांग मांग पिए के चाय। अरे ताई तो करिए ही चाय बनाई दे, जान हम करिए ही चाय ना पीत ना, बिना दूधे चाय हम ना पीत ना। कहे तो सारन के पैसे भेज देवा करे, 1 लीटर दूध लगाई देई, आवा करे, खावा करी, और चाह बना करे दोनों बेला, लेकिन सारे सुनत ना हैं। काहे, तू काला चाय ना पी सकता? काला चाय पिए कौन मतलब, करिए करिए देखे में निक लागत है। और खाना बन गया? हाँ, बन गया। जा जल्दी से हम तोरी आराम कर ले। ठीक है। खाली एक पैसे काम न करना न धरना, खाली ससुर कवा कदरी केतना बुढ़वाई दाए हम खटी, गांव देश न देखी सरवा तबो ना चले वाला बा। अब रात के सोई ले एक नींद। बाबू तो सोई गए, चला तू भैंसिया मड़ई में बांध देते ना, तो उठियन फिर पे पे करे लगिहन। नहीं रहते, अब चुप मार के बैठ। 3 बजे आई तो तोके निकालब, कोई पानी करे तब खाए। तो बुढ़ऊ पक पक करे रहा हम दिन भर कपारे पे। एक काम करी, बाबू चश्मा उतार के रख दी, बिना चश्मा के उनको दिखबे ना करे। का दिखाई उनको, पड़िया खात है कि बैठा है। मरे खुटुआ के लौकत ना बाटे, हमार पड़ियुआ बा ना का? अरे राम रे, लागत बा कौनो चोराइ के मार ले गएन का हमार पड़ियुआ? देख, लागत बा हम सोइ गए और दुल्हनियो गई होए घरे में, आपन रील बनवे में मस्त होए। अब पता न कौन हमार पड़ियुआ लागत छोड़ ले, एक घरवा एक ठंडी में भैंसी के चोरियाई चलत बाटे। अब मोबाइलिया हमार कहाँ बाटे? फोन लगाई दे के तो। ओ दरोगा साहेब। का है? ए बा बोहनी भई नाराज, हमार वर्दी न बने, ना बने, हम जानत ही। जब सबेरवा सबेरवा कतौ जाबे ससुर किचाइन के देबा तू वर्दी भी दे, तो कम कहे ना अपने लगे बनवाए वर्दी। हमार वर्दी चाहे। एक तो मालकिन है के यहाँ है। मालकिन है क्या टाइम I है? हेलो, हाँ, हाँ। गाँड फाटत का दरोगा साहेब मालकिन से? मालकिन ना है। हेलो। हाँ साहेब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। के बोल भैया? अरे साहेब, हम गुरऊ प्रसाद बोलत है अहिएपुर से। का भा? अरे साहेब, हमार ही बड़ी निक पड़िया रही साहेब, पता न कवन चोराए ले गया। राज हम पहुँचत है, बस 2 मिनट पहुँचत है। जल्दिए ही आया साहब, नाहीं ना बहुत लम्बे लेके चला जाए। नाहीं, नाहीं, हम आवत है, आवत है, रखा। ठीक साहब, जल्दिए ही आवे। ठीक साहब, आवत बाटे। का भा, का कौन मालकिन? निक जना चोरी होई गई, अब बोहनी होए। का चोरी होई गई मालकिन? का, जैसे मालकिन के ना आए। हाँ। अहिएपुर से एक जने के पड़िए चोरी होई गई ब्या। पड़िए? अब आवा चला लप से। जा जल्दी। चल, चल, चला, चला, चला। आवा, बैठे। चल, चल, गुरु प्रसाद खाने। आ तोर हथियारवा। अब हमारे पड़िए हेरिए साहब। चल, एक तो 100 ग्राम के जल्दी से चलाई ना पहुँचे। ए, साहब। बस, बस, ई। साहब, एक तो जता हुआ कोलिया बा। हाँ, हाँ, चल, अब पैदल चले को। साइकिल ही खड़ी कर दे। चला, ठीक, कौनो चोराई है न खाए? दरोगा के साइकिल है, बाऊ बियाहे के, ना चोराई, चल। आवा। चला, हमें पैसे मिलता है, मन वर्दी हमें। अरे, सरवा। जाना? चल, तो कम दिवाई देबे। हाँ, और हम साधे पैसे बा। अब मिलिया ना, ससुर यहीं पहुँच गए है, जाना? यही है क्या? हाँ। चला। अब दरोगा साहब आवत बाटन, एक चश्मो ना मिले, हमरे देखाते ना, घरवा गवा खत्म, दिन भर आगे जाई। अरे मार भाई, अरे मार भाई, ये वो गई। आवा दरोगा साहब। इतनी निक मार पड़िया रही। अरे मार पड़िया। खुटवा परबा का? ए, नहीं, एहन। का था खुटवा परबा? तोरे हैरान पड़ी हुआ। पहले चुप हो यार दादा, पहले खड़ा होवा। पहले चुप होवा। खुटवा परबा का पकड़ के? ए हवलदार। हाँ? पहले चुप हो दादा, हवलदार। हाँ? ए साहब, हमरे कम देखा दे, बात ये सब वो राज बा। हमसे चश्मा हेरे वाला दिखात है। कौन बात बा, पहले साफ साफ बतावा। आप ही दरोगी है न? ए, राजू। दरोगी ना, दरोगा। दरोगा साहबान, ये साहब, हमार, ये साहब। खूंटा पड़क बा। नहीं साहब, हमार पड़िए चोरी हुई साहब। पड़िए है, हवलदार, पहले एक सूंघ देखा के चोराए बा, मेहरारू मनई, पहले के सूंघ। मनई। मनई? ओ, हाँ। हो, हो। ई साहब बहुत ठंडी परत बाटे ने, लागे सारे कौनो चोराए ले गए न हमार पड़िए। कोहरे कौनो दाल पाए झटक दे। अकेले बाटा का? हाँ साहब, अकेले ना है, हमार पतोहिए बाटे। लाइक चाटस कार रखावे के ना है। अरे साहब, हम आए, भाई, ओलरा रहे कटियवा पे, उतना ही देर में पता नहीं कौन साहब चोराए ले गए। कितना देर बाद लगभग? ज्यादा देर ना जाए, वही आपको लगा फोनवा किए, बहुत ज्यादा, ज्यादा 1 घंटा भा हुए। 1 घंटा? कहो हवलदार। आ? हमरे ला जैसे हेरे जब का? हाँ साहब, जल्दी करना ही रहता। 5000, 5000 देबा, 5 मिनट लागे हो जाए का? दरोगा साहब, वर्दी एक भुलाए जिन। अरे के, तब 5000 मांगे, 5000 देबा हो जाए का? का करिए 5000? तेल पानी लागे, पता तो है, फार्चूनरे कहीं चली थे, ओमे तेल ना लागे। वाह साहेब, सरकार इतना टाइट पूरा व्यवस्था सरकार देत बाटे, यार घूस लेता हमसे का? कहो राजू, तेलवा पानी के 5000 10, तबे हो पाए। फार्चूनरे कहीं चली, तो ओमे तेल लागे, कतो खरोच खरोच लग जाए, चली जाए दसन हजार। हमरे पास साहेब 5 रुपये ना भे, ये बाबा बाटे खाए, गोए खाए ले। बाबा खाए वाला देखत है? हम अपना फेरी है। हमें देखते हैं। ये साहब जल्दी कराए, दोनों जने खड़ा जे रहा है। कैसन पुलिस आदमी? लगा तो बाबू कतो लफड़ा अफड़ा करे हैं। आइए दादा, चली देखी का करे हैं बाबू। ए साहब, जल्दी करा साहब, हम हाथ जोड़त बाटी, मार पड़िए जाए यार, तू जितना जल्दी कर दे, उतना 5000 तो 5 मिनट लाए, उतना जल्दी हो जाए। एक, ए दुल्हनिया पुलिस बोलाए है। कहे दादा? तो पुलिस वाले हैं। ये का पतोहिया? हाँ, हमार पतोहिया ये है साहब। तो बेटा, वो कहाँ बा? बम्बई। तब भाई बुढ़वा में मजा ही मारता है। तो लगा लिया। हमसे बुलाए हैं दादा। का भाई बाबू? अरे देखा ताऊ पड़ियवा तकवन चोराइ ले गया। अरे बाबू पड़ियवा हम वो मड़इये में बहने है। मड़इये में? हाँ। तो हो राजू दादा 60 साल लग गए, एकदम दिमाग उमाग बात नहीं आए। हमारे कहो राजू। जब पड़िया बान्ही बे अम्मा मड़ही में तब का हमसे बुला लिए झूठो है। हमसे खलिहरे बैठे रहे का? हम कहे साहब केहू चोराइ ले हम देखे। ए, राजू। चला, 5000 रहा, 2000 तो जाए दे, जात है। ए साहब, एक्को पैसे ना बाटे, तोसे बतावत रहे, हमरे लगे एक्को पैसे ना है। कहो यार हवलदार, देख ला, फार्चूनर से आई है, तेल जरी कितना। हमें तू वर्दी देवाउबा। ए साहब, वर्दी तो पहिरे बाटे ने। चुप रहता, सारा बेइज्जती करेंगे का। अरे, वो कोई खबर देवावे बने। जा साहब, जा, मार पड़िए बाटे मड़ई में साहब, जा, आप सब नमस्ते साहब। देबा न चल, तब? चल, पतोही चल, पतोही चल। देखे, बलान दादा और उल्लू बना दे मशा के। यार, चल जा, दुख तो का मर दिए हम देवाए। तू वर्दी देवा, पैसे दे।